चले होए जौन है, बहुत मन कहत बाटे घूमे टहरे के, बहुत दिन होई घूमे टहरे। कहाँ घूमे के तैयारी होत बा? माई, हम पकड़ ले ही माई। माई, हम पकड़ ले ही। आज रंगे हाथे पकड़ पाए बाटी तोहका ना छोड़ब। अब तई बताओ रे, कवन है तई? हाँ? हाँ, और ठीक है? का करता है? बस बैठी रहे घरा, केहू रहा नाहीं, हमके रच के बतला ले, बड़ी याद आवत रही है। कहाँ है? घरे बाटी। अउ तो बड़ी मिले के मन कहत रहा है, जौन है केहू बा नाहीं, हम सोचे जौन है बुलाए ले। मिले के तो मन हमरो बहुत करत बा यार करेजा, लेकिन का बताई, अकेले ही घरे हमहूँ। चला आवा यार, I miss you. तोहरे घर केहू बात नाहीं? नाहीं, केहू बात नाहीं। काहे के? मन करत यार करेजा, काफी दिन होई के सोचे तई चला आई मिले तोसे, तोहरे मनसेधुए के वजह से आइत नाहीं यार। हमार मनसेधुए सरबिया गजबिया बा, का जाने कहाँ बा, बाटे नाहीं, केहू बा ना। एक काम करा तू, चला आवा। और बतावा, का होता है? बस सब ठीक बाटे, आपन बतावा। अपनो बढ़िया, चला ठीक है, आवत ही फिर। कहाँ कानन मोबाइल लगा के बतलाता है? के आई गया? रखा, रखा, रखा। अच्छा चला ठीक, बाय। हरदम देखा, हरदम देखा, कानन मोबाइल लगाए रहे, कहीं कहाँ बतलात हन, कौन बेटहना, कौन लौंडा से बतलात रहत हन दिन भर। अरे अम्मा, तू गलत समझत हऊ, जवन है my phone करे रहिन हमरे। अरे इतना तहर माई के पैसा भराए बाटे, मतलब कि फोन हरदम आवत रहत है। अब तो जनते ही हो अम्मा, 250 रुपये के रिचार्ज कराई ले, पूरा महीनो बतलातू काहे ना? वहाँ खेते में घास निरावे के बा, घरे काम परा बा, हरदम वह देखबा काने में मोबाइल लगाए रहिए। हरदम देखत है तू, हरदम फोने में बिजी रहत है, हरदम काने में मोबाइल लाग रहत है, कान कोने लौंडा कोने भतारे से बतलात रहत है खेते में। देखा अम्मा, गलत जिन समझा, हम बतलात उतलात ना रहे, कतौ अपने माई के लगे फोन लगा रहे, उन्हीं से बतलात रहे। ठीक बा, हम जात ही खेते के निराय उराय देबे। हाँ, ठीक बा? निराय का बा? हाँ। गई, अब का जने घास निरावत, खेत निरावत बा कि फोने में बतलात बा, ओकर हमका एक पैसा के विश्वास नाहीं आवत। हमरे खेतवा में बतावा, इतना घास बाटे जवन है, के निराए? हमार तो चेहरा ओहरा खराब होइ जाए, हाथ होत। अही आपन बूढ़ा सूढ़ा निरइहीं जवन है। तो देखी कि आवत त नाय बाटे। इधर केहू देखात ना, चली फोनवा पे बैठ के खाई के अपन अही बूढ़ा निरइहीं सिरइहीं जवन है। हेलो। हेलो। कहाँ है? बाटी जान, घरे बैठा है। आवत है। कहाँ बाटू? अरे, खेतवा में बाटी। का करत हो खेतवा में? अरे, घर वाले भेजे रहन जौन है, निरावे खातिर। तवन तो मने नहीं लागत, बड़ा घास ओस बाटे। आवत है कि नहीं? अच्छा ठीक है, बस रुका 2 मिनट, हम तुरंत पहुँचत है। अच्छा चला ठीक है, रखा, हम आवत है। बड़ा सुहाना मौसम बा आज, एकदम सुंदर मौसम, नहीं का लागत। का हो, का हाल बा? का करत हो? बैठी रहे, बस ऐसे मेरे मन कहत रहा कि बहाना ले चली आ रही घास उचारे खातिर। हाँ। अरे, डर लागे कि खेतों में केहू आवे होई। नाही, केहू आए ना कि बेवड़वा बाटे, उ का जनी कहाँ का बाटे पी के। बूढ़ा बूढ़ा घरे बाटे। हाँ, बेटवो से शराबी बा, काहे का तो पी पाए के गिर पड़ गए, कि केहू से बतलात बा, कि का तो लड़ाई झगड़ा करत बा, वो पता ना रहत। का माई? यह बोतल शराब ले घूमत हा? माई चुप रहो, हम बहुत टेंशन में ही। क्या टेंशन ने? तो आज मेहरारू दूसरे से बतलाए फोन लगाए के। दूसरे से? तू शराबी लेके घूमा। करे सुनत है, कहाँ गए? तो दोनों परानी के है धंधा बा। अरे सुनत है, निकल बहरे, माई का कहत बा हमार। तै कैसे बतलात रहे? हम कहत है निकल जा। का हम बताई माई? तै, हाँ, बैठ। तै बताओ कैसे बतलात रही हो? लौंडवा के हम नाय देखे, हरदम काने में मोबाइल लगाए रहत है। जब हम पूछी थे तो कहे, "अम्मा, हम अपने माँ से बतलाई थे, अपने भौजी से बतलाई थे," और लौंडा का आवाज आवत रहत है। अच्छा, रह जा, बतावत ही माई, हम एका छोड़ब ना आज। हाँ। हाँ, पूछा, समझावा। अरे माई, उठाओ हमका। समझावा ओका, समझावा। उठ जा, खड़ा हो जा। कहाँ गए तई? निकरत है, अरे निकरत है घरे में से। ए बेटवा, खेते में भेजे है घासी के। का माई, खेते में घासी के? घासी के भेजे, का घास उचारत बा कि फोने में बिजी बा, बतलात बा, का करत बा, भगवान जाने। रह जा, हम बहिने जात ही माई, हमका त एक डंडा दे, एक डंडा दे, आज हम एका छोड़ब ना। हम ऐसे उबियाई गए ही। कहो, माई डंडा दे, माई कहाँ गए? हाँ, ले ए बेटा। माई, ए माई। हाँ, जरूर सरपा बाहर बहाय देता। तो अपन जी जान बचावा। माई डंडा दे। ला, ला। डंडा दे। ला। आज हम छोड़ब ना एका। माई छोड़, माई, माई, माई उठाओ। उठ जा, माई उठाओ। उठ जा, उठ जा, उठ जा। माई उठाओ। उठ जा। आज हम एका छोड़ब ना। आज हम एका बिना माई हमार डंडा दे। जा। डंडा हमार का होई माई? जा, जा, सरबिया धर दे, जा देखा खेतवा में। हम जात ही माई। कहो। ला, ला, बढ़िया डंडा दे। अरे, ला। बहुत बढ़िया माई। हाँ। महतारी होय तो तोहरी किनारे होय, लेकिन माई आज हम एका छोड़ब ना हम, या तो यह रहे या तो हमें रहब। बेटवा मरिया उरिया जिन, ओके समझाए दिया बढ़िया से, कह दिया कहाँ माई कहत रहा, फोने न हरदम बतलात रहत है, कहाँ तू बतलात है, समझाए दिया बेटवा मरिया उरिया जिन। माई, ये समझाए पे बाजू ना आए माई। हाँ। इहे एका हम कई दाएं देखे, घरे में हमेशा बतलात रहे, मोबाइले में चटकी रहे, और जब पूछे के है, तो कहे हमरे अम्मा अहिन, धाई कहे हमरे भौजी अहिन, आ धाई कहे हमरे पापा। अरे, अरे माई, माई, माई उठाओ, माई हमका, माई उठाओ, माई उठाओ, हम एका छोड़ब ना। बेटवा जानता है? हाँ माई। तवन रोटी धर दिए, फोने में बतलाए, ओहर रोटी जरत रहे। माई, अब हम जाते ही खेते में। हाँ, जा देखा। हम जाते ही, हम छोड़ब ना। ए माई। हाँ। ए माई। का बेटवा? अरे तहूँ चली चल, और नहीं तो वो अकेला है, मोटवार है, हाँ। और दमगर है। हाँ। माई जीत ना पाउब हम। हाँ। हाँ, चल माई। अरे माई, डंडवा, डंडवा ले ले माई, डंडवा ले ले। हमहूँ डंडवा ले ले। हाँ, चलो। आओ माई। चलो। हम छोड़ब ना माई आज। हम छोड़ब ना, हम छोड़ब ना। और बतावा, सब ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक बा। बड़े दिन होइ गया तोका देखे, हम कहे यही बहाना मिले के मौका मिल के देख लेते, लेकिन दुबराई गई हूँ मजे से। नाही, कहाँ दुबरान? हमका लागत तो दुबरान है जो है। अच्छा, केउ आए हो इतना खेतों में? आवे के ना चाही, पता नहीं। चला ठीक। हम छोड़ब ना आज, हम छोड़ब ना। चला, कैसे चला? माई। हाँ बेटवा। हम आज ओका छोड़ब ना। अरे, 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 माई। ए बेटवा, उठ जा, उठ जा, उठ जा बाबू। माई। हाँ बेटवा। माई, आज हम ओका छोड़ब ना। ओकरे वजह से हम केहू दाई गिरे माई। ए, माई। हाँ बेटवा। अब यहीं से देख, नजर घुमाओ खेते में। सुना। देख, कतौ देखात बा? आ, देखा, रच रच देखात है ने भैया। तोका हम कहत रहे, फोने में बतला, विश्वास ना करत रहा। अच्छा माई, बताओ। हाँ। ओकरे सथवा कवन बैठा बा? पता नहीं कहाँ खाई, हम तो ना चिन्हत ही। माई तो सही कहत रहे। हाँ, हम कहत रहे बेटवा, फोने हरदम बतलात है, तू कहत रहा अपने महतारी से बतलात है अम्मा। रह जा माई, यहीं लागे चल, आज हम एका छोड़ब ना हम। जवन एकरे साथे बने, हाँ। एका सारे के धइ के मरोड़ दे, मर जाए। हाँ। माई, हाँ। बोतल ओतल फेंकत है ये। हाँ, फेंक दे। चल माई। चला। चल माई। चला बेटवा। घूमी आवा जाते, मजे के दिन होइए बाटे, चला बेला देवी के दर्शन कई आवा जाए। चलता, हमरो बहुत मन कहत रहा, जौन है, ई पियक्कड़वा कतौ लिया जात ना है, का कहत हैं, अब तो होइन त बाटे। यार, करेजा जौन है, जरा ना, हम सोचत ही लिया के चली, तोका घुमाई टहरा ली, हमरो बड़ा मन करत तोरे साथे रहा की। कहिए चलबा? अब एक आध दिन टाइम निकाला जो है, तब चली। अरे, झूठ बोल दिहू ना। काऊ कहा भाई? बताए दू, कह दू, जात ही नैहरे, भैया के देखा ही, हमरे एक्सीडेंट भा बाटे, वहीं बहाना निकल चलू, चलो चले होए, घूमे टहरे होए, दर्शन वर्शन करे, घूम टहर तब आए होए घरे। ठीक बाटे। और बतावा? बाकी सब बढ़िया बाटे जौन है, बस ऐसे होत बा टाइम पास। चले होए जौन है, बहुत मन कहत बाटे घूमे टहरे के, बहुत दिन है घूमे टहरे। उहे ना। का कहत हन? चले के त बा। कहाँ घूमे के तैयारी होत बा? माई, हम पकड़ ले ही माई। माई, हम पकड़ ले ही। आज पकड़ा है ना, जाने दे माई। गोहार लगा गाँव वाले, गोहार लगा। और तू कहाँ आ रहो? रुक जा। के है तई? माई, डंडा हमका दे। लो। जाने दे तोका, पहले बताओ के है तई? तू के है? हम? अरे, अरे बतावा हम के ही इनका? अरे बतौबू? यही आए का तो बेवड़ा मन से दूर है। हाँ। का, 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 का? हाँ, नहीं तो है। हम बेवड़ा ही, देख माई, आज तो सही कहत रहे, रंगे हाथे हम एका पकड़ रहे बाटी। कैसे बतलात रहू? के आई? के आई? अरे, हमरे नैहरे से आए बाटे। अब बतावा, नैहरे से बोलाए हईन। अरे बाप रे। बेटवा घरे ना बोलाए पाए, खेते में बोलाए है। आज रंगे हाथे पकड़ पाए बाटी तोहका ना छोड़ब। अब तई बताओ रे, कवन है तई? हाँ? अरे का भा? का माई? का भाई? माई, हमका उठाओ। कहाँ के सार? का भा? कहाँ के छोड़ब ना हम? अरे का छोड़ब ना हम। छोड़ब ना। भाई, हूँ तो छोड़ब ना। का भा? छोड़ब ना। अरे कहाँ का? के है? के कहाँ का? के है? के है? हाँ भाई, नशा उतार दे। अरे, अरे, अरे दादा, अरे कहाँ का? कहाँ का माई, कहाँ का? दुल्हनिया, का बात है? कुछ नहीं बाबू। कुछ नहीं, कुछ नहीं। माई बताओ, का उ करती रही ने के? बाबू कुछ नहीं, इनका रोज का तमाशा ये होई कि भाई पिए खाए रहते, इनका कुछ दिखात अरे नहीं, बेवड़ा आदमी है, पी खाए के रोज का पगला। ए दादा, हमरे माई से पूछ ले। बेवड़ा नहीं, एकर नैहरे के केहू लागत रहा, एगो लौंडा आए बाटे, उहे लौंडवा से बैठ के दुनो बतलात रहे। बतावा, एस करे के चाही? का दुल्हन यहाँ होत बा? ना। बुलाए रही फोन कइ के, चपकी चपका के रही नैया खेतवा में, पूछा पूछा, कहाँ भेजू ओका? कैसे तू? अरे कहाँ भेजू ओका? कहाँ के आए रहा, तोहर तो आदत है बड़बड़ाए के। अब देख माई देख, आँखी में धूर झोंकत यहाँ है। सुन, बदमाश दे हाथ, बेवड़ा आदमी तू ऐसे महताई का, और का कलक लगावत है ये, तो का हो गया ना? का हो गया ना? अरे, सब नहीं है तो। कलंक लगावत बा, सुन ना। दाग लगावत बा। अगर तोहका इतना ही करे के बा ना, हाँ। आ तू उनका ले जा अपने घरे। माई, चल घरे। चल। चल माई, माई चल यही लागे। हाँ, ते के घरे क्या होगा, हम अपने घर अब सुन लो, कहाँ मुहरिया आवत बाटू? और कहाँ हमारे घरे तोहका आवे के ना, एका जान लो। चल माई, चल। चला। चल। चल दुल्हन, देखी कैसे ना रखिए। ना रखब। चल। कहाँ? चल, हम चलते हैं। कहाँ आवत बाटू तू? ए, मारे हैं, बुढ़वा के साथ है। खाने हैं, बहुत सारी वाले। चल। चल माई। चल, चल। चल। हाय दोस्तों, झटका फटका चैनल में आप सभी को स्वागत है। तो मित्रों, इस वीडियो को दिल पर ना लें, यह वीडियो केवल एक मनोरंजन के लिए है। मनोरंजन के लिए है। मित्रों, आप लोग बस सपोर्ट बनाए रखिए और वीडियो को शुरू से अंत तक देखा करिए। तो मित्रों, ये इनका नाम है लक्ष्मी वर्मा, ये वीडियो में बराबर रहेंगी। आपका भी तो चैनल है। भैया, टोनी महाकाल के नाम से हमारा चैनल चल रहा है। आप सब इस झटका पटका चैनल को देखिए, वीडियो जितना हो सके उतना आगे बढ़ाइए, शेयर कीजिए, लाइक कीजिए, कमेंट करिए। धन्यवाद।